वशिष्ठ, हम काम करी त आराम फरमावत ही भतार काटी नहीं के, उठ, उठ, उठ। बेईमनो बिटिवा नहीं का। मम्मी जी, अब मुझसे नहीं उठा जा रहा है मम्मी जी, लगता है दर्द शुरू हो गया मम्मी जी, नहीं उठा जा रहा है, क्या करूं मम्मी जी मैं? नहीं उठा जाता? कैसे तुका नहीं उठा जाता है? तू ही सिर्फ एक ठो बच्चा पाए वाली मेहरारू हो का? तू ही एक ठो बच्चा पावत हो का? और कोई मेहरारू नहीं पाए है का? मार देखाई ढारती हो। अब की अब चार चार ठो बिटिया पाएगा, अब की बिटिया पाए तो देखो अब की तोहार का होता है, रुको। मम्मी, मैं तो भगवान नहीं हूँ, मेरे बस में तो नहीं है कि लड़का होगा लड़की, जब भगवान को मंजूर है वही तो भगवान दे रहे हैं, मैं क्या कर सकती हूँ इसमें? हमसे जबान लड़ाइबे भतार काटी नहीं के, तो हमसे जबान लड़ावत है, तो हमसे ज्यादा दुनिया देखे, हमें सिखावत है का होई का ना होई, तो हमें सिखाई? अरे बोल तो। चलो उठो, चुपचाप से झाड़ू लगाओ, चलो, ज्यादा ना देखाओ, चलो उठो। रुकिए मम्मी जी, उठ रही हूँ, उठने की कोशिश कर रही हूँ मम्मी जी, कब से उठने की कोशिश कर रही हूँ, उठ ही नहीं पा रही हूँ। अब की तो हो ही गई चार जने, अब की तो ना चाहिए हमें, अब की तो लड़का चाहिए हमें। ये वंश आके बढ़ाए के अपन बिटिया का, बिटिया तो अपन शादी करके चली जाइए अपन घरे। हाँ? दुनिया बोझ, दुनिया खर्चा, शादी ब्याह, आजकल कमाई ना धंधा, एक एक जन के शादी को 10-10 लाख रुपया रख लियो। अब बिटिया बिटिया पैदा होती, अब ज्यादा बहस ना करो, जानियो? अब चुपचाप से उठ जाओ, अब बहुत होई गवा तहार, अब उठ जाओ। अब लठिया से ही लठिया सड़ा सड़ देबे तब तू उठबो। रुको, तू लठिया, अभी तू ना उठियो? आई बा लठिया, तुका सड़ा सड़ धई दी, तब तू उठबो, नहीं तो अपन नैहरे, अब तुका हम काल तुहार ना खेद दिया, तब नैहरे तो देखो बैठ बैठ के तू लीला, तू बरियान हो। रुको तू, उठ, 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 जल्दी उठ, उठ। मम्मी जी रुकिए, उठ रही, उठ ही नहीं जा रहा, क्या करूं मम्मी जी, रुक जाइए थोड़ा सा। जल्दी जल्दी हाथ चलाओ, हाँ, जल्दी जल्दी करो, जितना ये पूरा छिच्चा लगा कूड़ा काड़ी पड़ा है जौन, सफा से एकदम, सफा से साफ करो एकदम, कुछ पड़ा ना रहे एको तिनका, नहीं तो तुका तोहर ये डंडिया से सटा सट तुका लगाई था। क्या करूं मम्मी जी, कर रही हूँ, दर्द हो रहा है, पर रुक जाइए मम्मी जी, कर तो रही हूँ। बहुत बहाना देखावत हूँ नी, बहुत जलवा देखावत हूँ नी। अब हमारे सामने तोहरी बहाना जलवा नहीं चली, जानू? चुपचाप से करो, चुपचाप से काम करो। अबे झिनकू आइ गवा तो बन जाई जोरू गुलाम। तहार वकालत करे लागी, तार तारीफ। ये झिनकुआ। अया मम्मी, मम्मी जी, बहुत दर्द हो रहा है मम्मी जी। कही तो अभी टाइम ना है, अभी आठे महीना भवा है और तू झूठे चिल्लाए लागी, दर्द होए लागा, दर्द होए लागा। का भो अम्मा, का इतना चिल्लाते हो? हाँ? अरे दादा, अम्मा, तू ई कुल का करत हो? ऐसन हालत में तू काम करवावत हो? ए का? हे भगवान, तार इतना पत्थर दिल है दादा हो, हम नाहीं जाने रहे अम्मा कि तार इतना पत्थर दिल है। ऐसन हालत में कोई अपने बहू के ऐसे काम करवावत है? तुका तो का बढ़िया से आराम से बैठ बैठ के खवाई चाही, बैठाई चाही। और लट्ठी उट्ठी का करे लिए हू? हाँ? ओका मारे हू का? सही बताओ अम्मा, मारे हू कि नाहीं ओका? नहीं झिनकू, मम्मी जी को मत डांटिए, मम्मी जी को रहने दीजिए, मैं कर रही हूँ, काम कर रही हूँ। नहीं, मम्मी ने मुझे नहीं कुछ कहा है, नहीं, मत डांटिए, मत डांटिए। देख लियो, तोर कतना नीक से तारीफ करती, देखो कुछ कहत नाहीं ही तुका, कतना नीक से बोलती, और तहार बोलाई देखो, ओकर ऊपर हरदम जहरे उगले रहत ओकर का, ओकर हरदम जहर उगलत ही ओकर कती। हमें पता है, अब की बिटिया हो तभे तू ऐसन काम करत कि मर जाए नी, हम जानित है कि काम कई कई कई। और लड़का हो तभी ओका बढ़िया से खौतू पियौतू बैठौतू। आखिर लड़का बिटिया में का फर्क है अम्मा? काहे ऐसन फर्क करे तू अम्मा? तू अभी नाहीं समझा था, समझियो? लड़का तो तहार वंश आगे बढ़ी, तहार नाम चली, समझियो? तहार बुढ़ापा में काम आई, जानियो? आई मम्मी, तू कौन जमाना की बात करत हू? आजकल के जमाना में तू ई कुल सोचत हू? लड़का बिटिया में ई कुल में कानून है, जानियो? ई कुल देखा कबो करेउ ना। अब रुक जाओ, अब लठिया से हम तहार मुड़िया ना फोड़ेन तो रुको, तहार बहुत हम बर्दाश्त करेन अम्मा, बहुत। यस में तू हमार दुल्हन के साथ है, तू यस में अत्याचार करे हियो, इतना गत करे हियो बेचारी के, जब से आई ही तू ओकर पूरा गत बनाई हियो। अब रुक जाओ तू। झिनकू, ये क्या कर रहे हो? आपको शर्म नहीं आती है? मम्मी जी से ऐसे बात नहीं करना चाहिए आपको। वो मम्मी है आपकी। ऐसे का, मेरी कसम है आपको, ऐसा मत करो। देखो, देख लो अच्छी तौर के, तू एकर साथे इतना गत करत हू। देखो बेचारी, एको लफ्ज तोरे खिलाफ नहीं बोलती, ऊपर से कितना तहार तू जौन करत, ऊपर से छुपाई लेती। और तू देखो, ओकर साथे कितना अत्याचार करत हू अम्मा, देख लो। आज तो तुका बचा ली, नहीं तो मैं इतना कस के गुस्सा लागा रहा कि आज तार मुड़िया उड़िया फूट जात अम्मा, जान जाती हूँ आज। बहू, हमें माफ कर दो, बहू, हमें माफ कर दो, हमार बच्चा, हमें माफ कर दो, तू माफ कर दो, हमार भैया, हमें माफ कर दो, बहू, हमार आँख खोल दीन बहू। अब हम ई सब नाहीं करब, हमें माफ कर दो, हमें दोनों जने, हमें माफ कर दो। अब हम लड़का बिटिया में कब्बो फर्क नाहीं करब, ई सब नाहीं करब बहू, हमें माफ कर दो बहू। मम्मी जी, आप मुझे पापी का भागीदार मत बनाइए मम्मी जी। आप ये क्या करें, आप हमसे बड़ी, हमसे माफी मत मांगिए, माफी तो हम लोग को मांगना चाहिए। मम्मी जी, आप कोई बात नहीं, सबसे हो जाता है। नाहीं, हमार गलती है, हमें सजा देउ, हम बहुत अत्याचार करेन, हमें जिए कौनो हक ना है, हमें बहुत अत्याचार करेन बहू, हमें सजा देउ। हाय रे भगवान, ये सब हम का कर डारेन, हे भगवान, हमें भगवानो ना माफ करिहैं। मम्मी, आपकी ये सजा है, आप टाइम से दवा लीजिए और टाइम से खाना पीना खाइए, आप गुस्सा भी ज्यादा मत कीजिएगा, आपके सेहत के लिए गुस्सा नहीं है। अब मम्मी जी, हम लोग अब मिलकर रहेंगे, अब झगड़ा बवाल नहीं करेंगे अब हम लोग। लोग के घर में भी ऐसा होता है, लड़की और लड़का के बीच में भेदभाव, ऐसा नहीं करना चाहिए, लड़का लड़की एक बराबर है।